लइ लियो हाड़ी परई दिया, जगमग जगमग घर करई, मानि जाए रूठा पिया। आज सबेरे में से बोहनी नाई भय। अब गउँवो देहात के सारे कुल चाइनीजी होत चला जात हैं। लइ लियो हो हाड़ी परई दिया, जगमग जगमग घर करई, मानि जाए रूठा पिया। लाओ, लाओ, का बेचत हो मनई? इतना चिल्लाए चिल्लाए बोलेन, तोहरे बाऊ नाई देखात है का, का बेचित है? अरे मने देखात काहे नाई है, लेकिन पुछबो फर्ज है। हम्मा यहमे में से इहे कोसवा भर चाही। हाँ मनई, खाली हमरे लोग का कोसा दे दो बस। खाली खाल कोसा? अरे मने गगरियो लइ लो, घंटियो लइ लो, जातो लइ लो, सब कुछ ला है, कुल तरह धरा है। दियवा बारे के चाही बाऊ, दियवे मेन होत है, दियवे शुभ माना है। करुक तेल डार के बाती बनाए के बढ़िया देसी दिया जलाओ, लक्ष्मी आवत ही। हऊ चाइनीजिया जलइबे हऊ का? मर्दवा तू बोलत बहुत हो, जतने जरूरत हो उतने दियो ना, कहूँ सेतिये तो दियबो नाई। अरे लइ लो बाबू, लइ लो, हमरे दादा वादा जब बेचत रहे तो तोहरे बाप खरीदत रहे, तोहार मनई तनई होई, सदा बेचत चला आई तोहरे घरे खानदान में। अच्छा लाओ, जब इतना कहि दिहो, कै कोसा लेबो? कम से कम दइ दो 10-12 ठौरा। ई तो कोसवा का एक्कै काम लागत है, उहे कजरा पारे का, तो तू 10-12 ठू का करबो मर्दवा? बाऊ 10-12 ठू लइ लेबो तो हमरे बचबो ही नहीं करी, हमें 10-12 ठू 10-12 घरे दिए खवन हो, हमार मनई तनई मुन्ना सदा दियत चला आया है। आपन जजमानी हम नाई छोड़ब, हमरे पुरखा पुरनिया दादा वादा हमरे दियत चला आए रहे, तहाँ तहाँ हम अभी थामे हई। अरे तो तुहें के कहा था आपन जजमानी छोड़ो मनई, जौन हमें काम है तौन दियो। अरे तो दियवा नाई बरबू, खाली कजरे परबू। मने गगरिया ले लियो छोटका, तो वही मा कुछ चाउर साउर धई का अनाज पानी, ओकरे बाद ओकरे ऊपर कोसा धरियो, दिया धरियो, करुक तेल डारि बाती बारियो, तब उहे कोसवा उन्होबू तो कजरा परबू, वही में कजरा परी। अब तू हमें काजर साजक बताओ तो कैसे साज जाई, जान पर तो हमरे ना आवत। अरे हमरे लोग वही धंधा करीत है, तुहें का मालूम है? हाँ, सच्चाई सुना चाहो तो सुनाई। कवन सच्चाई बाऊ? हम तो सोचत रहन कोसा परई दिया कुल लइ लियो, त्योहार मनाइ लियो अच्छे। अब हम ई नाई जानी थे खाली कोसा कोसा दुई परानी करे हो तो काहे करे हो? हमरे सब ना वही कोसवा में काजर पारी था। यह हमार मेहररुआ जौन पिछवा खड़ी है पारत ही, और ऊ काजर जेकरे आँखी में लगाए दियो तो जेकरे खाली बिटिये बिटिये होती होइहैं, तेकरे बेटवा होत है। एक जने यही गउँवा के अल्ट्रासाउंड कराइन और उनके बिटिया रही, और यह हमार मेहररुआ अमावस परुआ काजर पारि के गए, उनके मेहरारू का आँखी में काजर लगाए दीस, बेटवा भय। हे भैया, तो तहार बहुत बड़ी मेहरबानी होई, हमरे पाँच बिटिया एक लगारे पैदा भई, तो हमरे संभव है बेटवा होई जाई अब की? बिल्कुल होई जाई। ये हमार मेहरारू काजर पार दियो, जहाँ काजर लगाए दीस ना, तहाँ पक्का है तोहरे घर में बेटवा आई। लेकिन तो बाऊ, ऊंची रकम लागत है, देवहू क परत है। केतना लेबो बाऊ, केतना लेबो? एकदम हम भूज के बहावा है बाऊ, हमें ठू वारिस चाही। एक आदमी के तरे 5000। अरे 5000 मा का लागत है, इतना तो हम दवाई करा डारेन अपने मेहररुआ। तो कजरा केकरे अखे में? हमरे लगाए दो तो हमरे मेहररुआ बेटवा होई सकत है कि मेहररुआ के लगाई है तब? कौनो बात नाई है, तोहरहू लगाए सकी तो होए सकत है। पति पत्नी एक्कै तो हुआ, मर्दे मेहरारू में कहूँ दुई हुआ था। हाँ, चाहे तोहरे लगाए दे, चाहे तोहरे मेहरारू के, बतिया एक्कै है। तो ठीक, अपने मलकिन से कहि दियो, हमरहू लगाए दिहे कजरा। हाँ, पैसवा दियब जितना मंगिहे। हाँ, तो किफायत से लगाए दो, हमें कुछ सस्ते में दइ दियो, जाने हो, देखो तहार दिन बहुर जाई। तो ई दूरो दूर का मनई आवेला, का कजरा लगवावे तोहरे मलकिन से? और का, पिछले सलिया बीसन हजार रुपया कमाए रहन, ये नाते अब की एक मनई के तरे 5000 कइ दिहे हई, कि जौने तनिक और कमाई होइ जाए। अरे, यही अमावस परुआ में बाऊ हमरे लोग का ई धंधा हो, जैसे तू ई धंधवा करत हो, वैसे हमरे दुई परानी अमावस परुआ में ऊ धंधा कइ लीत है। नहीं, नहीं, वो तो बहुत ठीक है, बढ़िया उद्धार करत हो सबका। अब हमहू चलित है, कहूँ यहर वहर तहार प्रचार करब और हमहू गहकी भेजब तोहरे लगे। तो जब हम गहकी हेरियर लइबे, तो ना हो कजरा लगवैया अपने मेहरारू से कह दो, थोरे हमार कमाई कइ दिए। चलो अच्छा ठीक है, तू 4000 दइ दियो, ठीक, लेकिन भाई गहकी हमरे लग तक जरूर भेजियो। आवल जा मलकिन, जौन जौन लेखो लइ लिया जाए। अब उहे कोसवे चाही दाबी दाबी। बढ़िया तो देखात है, पक्की पक्की। कुल पक्की है मलकिन, कुल पक्की है, घर का पकावल हुए। बाकी तो बाऊ किफायत से लगायो। अरे मलकिन, हमहू गरीब मनई हई, यह हमार रोजी रोटी हुए। तो हमहू कोसवा हेरी थे, उहो हमार रोजी रोटी हुए। हाँ, इतना धरी पहिले। हाँ। लइ लिया जा, लइ लिया जा, देसी दियो, लइ लिया जा मलकिन। अरे तू तो ऐसन कहा तो जान पड़ता जैसे सेतिये देबो। बस अब होई के काम भरे कम नाई लेबो, बस ये देखी थे कि हे धरे तो, लेकिन रहाई दो, दिया बिना काम चल जाई। अरे तो पांचे दिया लइ लिया जा मलकिन, मने दियवा एकदम नाई बरबू का? दियवा ना होई तो उहे पिछले सलिया वाला धरे बाटी, धोई देब खूब बढ़िया, अब वही फिर से करुक तेल बार के जराई देब जगह जगह। अरे पुरान दिया मलकिन बरबू, अरे लक्ष्मी नाई अउती, दलिद्दरता घेर लिया था, नवा दिया चाही, लइ लो, लइ लो, पांचे दियवा लइ लियो। अच्छा तू बड़ा होशियार बनत हो, तुहें अपने रोजी रोटी देखात है, हमार नाई सोचत हो, कोसा भरे के हमरे पैसा है, समझो? हमहू काजर पारि के साज लेबे, गहकी हमरो लगे ही तो हमरो पैसा होइ जाई। अरे तो मलकिन पहिला घर तोहरे हो, अभी बोहनी नाई भा है। ठीक है, तार बोहनी करा दी था। हे, दे दो 10-12 रुपया ना हो, ओकरे बाद जब ये कजरा लगवावे आई हैं ई, तो इनका पूरा पैसा दे के अपन पैसवा ले लेब, जौन हमार कजरा लगवैया होई। बड़ी बद्द मेहरारू से पाला परी है। हले लियो अपन पैसा, बकिया आयो काजर लगवावे तब दे दियो। और हाँ, लेकिन गहकी लेके आयो। ठीक है बाऊ, तब आ उठवाए दियो, उठवाए दियो हो मलकिन। अरे उठबो तब उठवइबे, बैठे बैठे उठवाए दी। उठि गएन मलकिन, उठवाओ। हले लइ जाओ। लइ लियो हाड़ी परई दिया, जगमग जगमग घर करे, मानि जाए रूठा पिया। कैसे दिहो मनई? अब चाची चाहे धाने से लियो, चाहे गोहूँ से लियो, चाहे पैसा से लियो। मने तुहाँ हम चाची लायक देखाई थे हो, एतना बुढ़ाई गए? अपना तो हमें लागत है कि मोछिया रंगे है कया हो। अरे बाप रे बाप, ऐसो मेहरारू होत ही, चाची कहे गुस्साइ जाए। ई तो कहो मैया वैया नाई कहि दिया नन्हा। अब का सोचान हो? सोच समझ के उमिर उमिर देख के बोला करो, खाली मोटे भर है, इतना उमिरिया भी नाई हमार है। अच्छा भाभी जी, उतरवाई दिया जा तनिक। हाँ, ऐसे भाभिया लायक है ये है, ला उतरवाई दी। खुश होइ गए। बड़ी पक्की पक्की दिया है, आओ उतारो। हाँ, बस मलकिन बस। काऊ काऊ चाही भौजी? अरे अब काऊ काऊ चाही, जौन धरे हो तौन दियो, ये दियवा चाही कुल हम्मा। हमरे भैया कोसा, गगरी, घंटी संटी, जाता घरिया, किला तराजू कुल है। घना घना उधा लड़कन के खेले वाला कुल है। एक जने आए रहे, उन्हीं से खरीद लिया ना, दियवा बलू खरीदे रहन, गए रहे ठौरा, तो हमरे एक जने कहिन और लइ लियो, तो हम कहन अब कौनो रोजगारी आई तो लइ लियो। तो लिया जा, कै दिया दइ दी? 20-21 ठौरा दइ दो भैया। लियो, दइ दिया। कितना लगाए हो? दियवा तो नीक देखात है, खूब लाल लाल पक्की पक्की। अरे घरे धधकते आग मा धधकाइ के पकाए है बढ़िया। ज्यादा नाई, 40 रुपया होइ गए। अरे 40 नाई, कह दो 80 होइ गए। हाँ, तोहरे लोग का जौन काम रहत है, मने जाति के माटी का 80 रुपया। अरे यही मटिया का इतना कीमत है ना कि एक जनी खाली 10-12 ठौरा कोसा खरीदी है, कोसा। खाली खाली कोसा? ई कौन मेहरारू रही, झोटा रही, जवन ठीक से त्योहार मनावे ना जाने? हियाँ हम दुई दुई मनई से खरीदे भन, कहाँ खाली कोसा लेथी? कौने गाँव के रही दादा? अरे यही तोहरे ही गाँव के लगा खजड़ीपुर गाँव नाई है, वहीं के रहली। तो खाली कोसा वाली है मेहरारुआ? अरे वो हमार राज का बात है। कौन राज का बात मनई? रातों रात लक्ष्मी माता प्रकट हो जाई है का? अरे नाही। हाँ तब हमें बताए दो सच्चाई ना मनई, तो तुहाँ हम 50 रुपया लाग दे, 50-40 क्या कहे? केन हमहू वही मेहरारुआ गत करी तो हमारा बरपा होइ जाए। अरे सुना, उ मेहरारुआ गत तू कहीं ना पेबू, वही मेहरारू खात हमार जादू है, जानियो, बहुत लोग का उद्धार किहिस। अरे दादा, कैसन उद्धार? वह जौन कोसवा खाली लिहिस है, वही कोसवा मा अमावस पर वो दिना काजर पारछी, ओकरे बाद साज के जेकरे आँखी में लगाई दिया है। हाँ, तब मनई धनी होइ जात है। हाँ, पूरी बतिया तो सुनाओ। हाँ, सुनाओ। तो जेकरे आँखी में कजरा लगाई देती, तो जेकरे बेटवे ना हुआ था, तेकरे बेटवे हुआ था। आही, हे मनई, तो हमहू तनी वह मेहरारू से मिलाई देते हो। अच्छा देखो, हमार उमिर समय भी है नहीं, कहाँ हमरे झूरी परा है। और झिनकुआ के हुए के बाद से हमरे लड़िकवे नहीं हुआ था। अब हम का जानी तोहरे झिनकुआ कितना बड़ा, कितना नहीं। अब तू खुदे सोचो, झिनकुआ ना हो तो झीने होई। ऐसन तो कौनो बात नहीं है, का झिनकुआ ना हो तो झीने रही, बाढ़ी नहीं। तो अब की मिनकुआ चाहत हो का हो भौजी? अरे वो मेहररुआ अगर अपन जदुइया चलाए दिया थी तो क्या न रह जात तो अच्छा है, चाहत रहने ठुआ और भाई। हाँ, तो काजर पार के उ मेहरारू तैयार रही, अब अमावस पर भीड़ हुआ था, हम खुदे लगवाइब, और की तो अपन मेहरारू लइ जा। काहे बाऊ यक्का लगा रे, हमरे पांच बिटिये ही, हमें बेटो के सख्त जरूरत है। अरे तोहरे तो खाली पाँच ठो बिटिये ही, तुहें जरूरत है, हियाँ हमरे बेटवे बेटवे कुल हाँ बकल तबाव। अबहीं उमरिया समैया है तो सोची थे ठुआ रह जा। अरे बहुत मेहरारू हम जानत ही 60-70 साल का, ये बताओ उनके दिमाग का है, मने गलम देखा, गलम का झुर्री परा है हमरे, वह देखाइब सबका कि देखा फिर से भाई खिलाई था, यानी हमें बूढ़ जाने लागी सब। अरे नाही भौजाई, मने चमचमाता तहार गाल है, कहूँ एक ठू दाग तक नाई है, झुर्री तो बतिये छोड़ दियो। हाँ, तब वह एक ठू पैदा करके गाँव भर के देखाइब कि अभी है ही जवान। हे मनई, तब ऐसन करो कि ना हो 40 रुपया ले लियो, तो हमार कमवा जब बन जाए, हमरे रहनिया रह जाए, कजरा लगवाई लेवा, जहाँ तू बतावत हो लेके चलबो, तो तुहें वही समय दे दिया भाई 10 रुपया और। अरे, ई सब हम नाई जानित, हमार जितना दिए को उतना दियो। वो तो बात का बात, हम बताए दिए ना, तहार मन हुए जाओ, मन हुए ना जाओ। तो हम 40 दिया। लाओ तू दियो, 40 दियो, दियो तो हमार। वो आधा काम बड़ा बेकार हुआ था। मने बताओ, बताए कितना अच्छा आइडिया तहार भलो कई दिहन, ओकर एहसानो नाई मानत हियो। कहत रही सच्चैया बताए दो तो तुहा 50 दियब, वो सच्चैया बताए दिहन तब वो उधार करत हियो। अच्छा ठीक है, तो 40 रुपया वाला तुहा दे दी था, और 10 अगर पिछड़ दे दिया बा, जब मुँह से निकाल दी है। हमहू किसान है का मेहरारू होई, कहूँ नौकरी चाकरी वाले नाई। हाँ, ये दहिजरू सोचा था लाखन रुपया कमात है महीनों में। जल्दी लेकर रुपया लौटियो भौजी। तब का जाना था लेके सूती जाब का? एक गहकी और मिल गए उनके लिए। ऐसे ऐसे ढेर गहकी मिल जाइए तो उनसे हम कह देब हमरे फ्री फंड का काजर लगाओ, हम इतना गहकी लाएन। कुछ हुआ बाऊ, लिहे रही उ मेहररुआ कोसवे, लेकिन बोहनिया आज बढ़िया होता हमार। पहिला बोहनी ओकरे हाथ के सही मा जस है। ले आओ जल्दी हो भौजी। अरे लाई बैठा है, भीजत हो का? लइ लियो हाड़ी परई दिया, जगमग जगमग घर करे, मानि जाए रूठा पिया। अरे हे मनई, रुको, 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 अरे हम्मा चाही। आओ, लइ आओ तो। नीक करे मनई लइके चला आयो। हम तो सोचेन दादा, एसो हमरे खाली मोमबत्तिया जलाए जाई का, एक्को रोजगारी नाहीं आवत है। हे दियवा तो दुई मेर देखात है। नाही भौजी, अरे बैठा जा तब बताई आपका, दुई मेर नाही है। हे, मने कहो, तुहा हम कौने अलंग से भौजी लायक देखाइत है हो? हाँ? मने भाभी नाई कह पावत हो तू? जान परत है कि जैसे हम 40-50 साल के तोहरे आगे खड़ी होई कि हमा भौजी कहत हो। ई कौन मेर मेहरारू यह गाँव की? केहू के चाची कह दियो तो ते कहत हो भौजी नहीं कह पावत हो, केहू के भौजी कहो तो कहती भाभी कहो। अब भौजी भाभी में कहूँ अंतर होत है? हमें का, हमें बेचे से मतलब है, भभिये कहीं बिकाई जाए। बैठा जा, बैठा जा भाभी जी, तब देखा जाए, लिया जाए। हम तो सोचे रहन खाली भाभी कहबो, तू तो जिया भगवान लगाई दिहो। मनई तू बहुत नीक हो। तू बहुत नीक हो भाभी। अच्छा सुनो, ई दियवा काहे दुई मेर देखात है? हया, आधा पक्की पक्की लाल है, आधा उजरहूँ, ई कम पाक है। कहूँ करू तेल भर के दादा दिया बारी चुटुकि ना जाए। सुना जा, सुना जा, उ कम नाई पाक है। एका निचवा धरे रहन, और ऊपरा से पक्की पक्की ललकी रखे रहन, और जौन जेतना दिया लाल देखत हू, कुल मा गेरुआ रंग मिलाए ही तो देखे में लाल है, और यहमा मिलावे भुलाई गए रही हमरे घरा जौन हमरे हई। तो पाके तो इहो खूब बढ़िया पाक है, बस लाल नाई है। अबहीं ताजा है, निचवा के ऊपरा उल्टन है। अच्छा तो ठीक है, लाओ दे दियो। और जतो कौनो मेर का बदला तो अगले साल वो तोहर मोछ नोच लिया। नाही भौजी, अरे भाभी, भाभी, कौनो शिकायत नाही मिली। तो लिया जा दियवा, कै ठू चाही? कम से कम 30-40 ठौरा से तो कम नाही। हमरे तो एक जने कहत रहे, मोमबत्ती से काम चला लियो, दुई दू खर्चा का करे बढ़ाइबू। हम कहो, नाई दादा, दियवा शुभ होत है। और का, मर्दी मर्दा का जाने, वो तो सब सोचला कि बस उहै चाइना। जहलिक देसी दिया बारौ ना करू क तेल बातिक, तहलिक लक्ष्मी कहाँ आवेली? हाँ, वह तो, चाहे पाँचे ठो बारे, लेकिन बारे। अरे यार, नाई, जैसे पाँच के जगह ही पौरो बार दिहो। हाँ, बड़ा तू होशियार बनत है, जान परत है, छुच्छे दे देबो नहीं, कुछ लेबो नहीं। फुसलाओ ना मनई, हाँ, अकेल मेहरारू जान के। जितना कहे, उतना दियो। और ये खाली दियवे रहि गए, कोसवा वसवा? गगरी काम हो तो कहो, नीचे से उल्ट के दियो, घंटी, जाता, सब कुछ है। हमरे लगे कुल है। ओहि दिन एक ठो रोजगारी आ रहा, लइ लिहे रहन। बस खाली दियवा ना लिहे रहन। काहे से हमरे एक जने जौन मालिक ह मर्दू हमार, रोक दिहे रहे, दिया उआ ना लिहो, फालतू करू क तेल खर्चा बढ़ाइबू। कहिन दुई पाकिट मोमबत्ती लइ आई, बिहार उहार लुक्का जलाए दियो, होइगा। तो अब हम उनका बात मानी, वही का जाने ई कुल। बाकिल तो हमें कोसवो चाहत रहा। कोसा तो अराइ गए, एक ठो मेहरारू पूरा कोसवे खरीद लिहिस। अब भागो दादा, वो कौन मेहरारू रही? फोरी फोरी खाई मनो का? मने दादा, ई कोसा का कौन इतना जरूरत है? एक ठौरा चाही कजरा पारे। अरे, उ मेहररुआ काजर पारत ही, और ओका साजी, और अमावस परुआ के दिना जे जे ओकरे घरे के जाए जा काजर लगवावत, जेकरे झारी झारा बिटिया होती, तेकरे बेटवे हुआ था। तब उन्हें कुल कोसवा के जरूरत रहा। हमें खुदे कहे ही, हमरे झारी झारा पान बिटिया ही। अब की जाब काजर लगवा ली हमार मेहरारू चाहे हम, तो बेटवा रह जाई। हाँ, ही सही मनई, या मनई, तो हमरे खाली है पिंकिया भर ही और पिंटुआ, ओकरे बाद से होते नहीं है। तो अगर हमहू कजरा लगवा ली, तो हमरे रह जाई। हमें तो बेटउए चाही, सोची थे जोड़ा हो जाए। यहाँ तू जोड़ा सोचत हू, हमरे तो एक्को बेटवे नहीं है। नहीं तो हमरे एक ठो पिंटुआ बा, सोची थे एक ठो और हो जाए, तो दुई ठौरा जब हो जाए तो जोड़ा लाग जाई। कहत दादा, एक आँखी काख नाई कह जात। अरे, कहीं काहे ना आई जात, एक अखिया काना हो जात तो का एक अखिया से नाई देखात? कहे वाले कहत हैं। कहाई दियो, एक अखिया मुनो, एक अखिया से ताको देखो, नाई देखात है। अब हमरे तो चाहे एक्के हो जाए, लेकिन हुआ तो बेटउआ। कहो मनई, बतिया सही हुआ, केहू केहू भा है, सही देखे सुने हो, मने तोहरे है विश्वासवा। अब वह मेहररुआ कहत ही, ओकर मर्दो कहत कि ऐसा हमरे करे है, कई दाई सही भा है, तब तो पूरा खरीद लीस कोसवा, आखिर सही ना हो तो काहे लेती? ए हाँ, ए मनई, तो हमहू के लिए चल चल लगवा लीत कजरा। अरे सतिये लागी का? 5000 रुपया पूरे हमसे मांगे ही, तब जब काजर लगाई है तब रहमानी रही बेटवा। आ दादा, 5000 में का लागत है, दिन बहुरिया हमरे जोड़ा लाग जाए, हम दई दिया मनई ना, हम दई दिया 5000। तब चलो, तब ठीक है, हई दिया लइ जाओ, हमार रुपया लाओ। तो मनई वह गौवा तक कैसे पहुँचब? अरे वह गौवा तक पहुँचम का, वह ठो ही गौवा मोट के मेहरारू मिली रही, जूड़ा उड़ा बांधे रही, तिरजटा मॉडल। तो उ मेहररुआ बता न गौवा नौवा, वह आई तो वही संपर्क कर लो, सथवा पहुँच जायो। और नाई तो हम हई तो टेंशन ना लियो। अरे हे मनई, जबान संभाल के बोलो। अरे वो हमारे जेठानी लागे, बड़की जिज्जी रही हमारे, जाने। बाकी तो हे मनई, अरे वह का कहीं सुनी जौन नहीं बतायो, जौन वनहू जाइए। अरे वनहू चाहत ही लड़का। अरे ये मोरी मैया, सुन के थर्राई गयन, बड़की जिज्जी हमरिया। अरे ये दादा, भला उनके शोभा दी। मोट मेहरारू कोरम लड़िका पकड़ाई दियो तो जान परत है जैसे कि एक ठो कहावत कहा है कि खोदा पहाड़ निकली चोहिया। अब मोटे मेहरारू के कोरा मा जिनका लड़िका होई जाओ खेलावती ना, तो जान परत है कि मने पहाड़े का ठू चुहिया थमावा है। अच्छा, हमरे ऊपर सूट करी लड़िका बच्चा नहीं, मनई दूबर पातर है। हाँ, हाँ, ई तो हइये है, लेकिन चलो मनई हुए। आ मनई वो झूठे बौरानी ही, अब पतोह लावे के उमीर मा चलत है लड़िका। अच्छा जाओ तो हमार पैसवा लइ आओ, हम बाऊ होई रोजगारी, एक जगह ऐसे बैठ के अगर बतुआए लागब ना तो हमार धंधा पानी चौपट होइ जाई। अब वही जाने उनका मन जाने, कहा थी अभी हमरे गाल में तनिको झुर्री नाई परा है, अभी हमार उमिर समय नाई है मनई। अब चली कहि दी नाई है तू इतनी मोटी हो, हम कहि दियन हाँ हाँ बिल्कुल बिल्कुल उमर समय है। बाऊ उल्टा बोल दी तो वहीं चार गारी पाई। कहइ दियो मनई जानत हऊ, 40 से ऊपर हई हमरे जीजी, जब हम 30 साल क होई। अब बाऊ तोहरे देवरान जेठानी हो, वही जाने तू जानो, जेका चाहत होते जाए लगवावे काजर, लाओ हमार पैसवा दे जाओ, दियावा लइ जाओ, हलो दिया, और जल्दी आयो लइका पैसवा मलकिन। हे मनई, तो जौन दिना कजरा लगवाई, वही दिना दे दिया अभी। है ना, मनई खाली 5 रुपया ब्लाउजिया में चाहे देख लियो। अरे मने तोहर ब्लाउजिया हम खोल के देखा, बौरान है। ए, जबनिया संभाल के बोलो, मने तुहां ब्लाउजिया खोल के देखे कहन है वो, कि कहे ना कि 5 रुपया खाली ब्लाउजिया में देख लियो, रुपया देखे कहन है। अरे तो रुपया ब्लाउजिया में तो है कहा थी। तो रुपया देखे कहन है ना? हम वह जगह के रुपया देखाई ना है, तू लाके हमरे हाथे में दियो, दिया लइ जाओ। हाँ तो यस कहो, एक से एक मनई है। निहायत बद्द मेहरारू ही हो, एक दाईं कहा थी ब्लाउजिया में देख लियो, अब जब हम उल्टा पलटा समझ गए तो हमार कौन गलती, जब कहा थी ब्लाउजिया में देख लियो। पैसा पैसा धरे वाले जगह ही धरो, वो कौनो जगह हुआ बढ़िया। लइ लियो हाड़ी परई दिया, जगमग जगमग घर करे मान जाए रूठा पिया। अरे मनई, अरे तुहसे लिहे मान जाए है रूठा पिया। ए मनई, आ जाए हमरे एक जने खनवा छोड़ के रिसिया के भाग गए। उ काहे रिसिया के भाग गए मलकिन? अरे उ टुनकहा है, हमरे उनका ऐसा दतिया है दिन भर लड़ा। उन्हें खाली लड़े का कौनो न कौनो बहाना चाही। कुल मर्दे मेहरारू चक्कर हुआ, लेकिन तुहसे जब लिहे दादा रूठा पिया मान जाए तो लाओ दादा लई ली। नहीं तो हमें लागत है मौस परुआ तक रिसियाने रही है वह। काव काव चाही? हम मनई घंटी चाही, घंटिया नाई है हमरे, और ये दिया दइ दियो। बाकी कोसा, परई, जाता, घरिया, घर घरौधा, खिलौना ला कुल लई लिहे रहना दिन अट्ठू मनई यार। न जानी कौन सा आइ गा रहा, मने जजमानी हमार, वो हमरे पप्पा सदा है गाँव बेचत चला आए है। कौनो नवा आइ गा रहा का? पूरे गाँव मेहररुए कहा थी कि लई लिहे रहन, लई लिहे रहन। उ सार हमार धंधा चौपट कई दिहिस। अरे तो अमावस परुआ 15 रोज बाकी रहे, तैसे बेचे लागे के चाही। अब चार रोज, चार रोज, 5 रोज रह जाए तो तू बेचे आयो है। तो मनई लाई नाई लेत कि दादा लाओ लई ली, नहीं तो कौनो रोजगारी नहीं है, तो हमार तो सब उहे होई जाई। और तो के बाजारे जाओ तो हुआं से का कुल लाद के लेकर कहूँ हाथ वाथ लाग गिर जाता ना से तो पैसा डाल हो जाए, घर लेवा ठीक रहत है। आटी माटी की चीज। का भाव दिया था? अब भाव ताव मलकिन देखो, हम हई भाई गरीब मनई, हाँ, 2-4 रुपया बेसिए दे देबू तो तोहरे लोग के खजाना में कम ना होई जाई। अरे हाँ, हमहू रोजगारी हुई, लड़के बच्चे कई उठौरा, पान बिटिया के लगा रही हैं। अरे तो केहू बल पर पैदा करे हऊ? अरे अब जल्दी है, हमरो दयू सुन ली है, हमरो बेटवा हो जाई, ऐसन बात नाई है। वो कैसा है? अरे बड़ी लंबी कहानी है, अगर सुनावे लागब तो हमार धंधा चौपट हो जाई। जाओ ले आओ पैसा, लियो अपन सामान, जब तक बताए तब तक दुई चार घरे और बेचब। तो हे मनई सुनो ही, हमें दियावा दे दियो, घंटिया दे दियो, और तू कोसो दे दियो, कोसवा भुलात रहन, ना आई ले रहन, इतना मुँह झूठे नहीं करिए। अरे हाँ दादा, भला मने कजरा नहीं पारा। कोसा तो बाऊ नाई रह गए, मेहरारू पूरा कोसवा खरीद लिहिस। ये दादा, वो का करिया चार डरिया? अरे अब खुद दिहू बात तो बताई इन दी था। कोसवा मा काजर पार के मांस पर जे जे पहुंचत तेकरे लगावत ही, तो जेकरे खाली बिटिया बिटिया रहती तेकरे बेटवे हुआ था। और मुँह मांगा रकम मेहरारू के दे दे जात हमारे खुशी। 5000 एक मनई के लिए थी अभी शुरुआत में, और जेकरे होई जाता ते मारे खुशी फिर से जाता कुछ ना कुछ दे का आवत है। हे मनई, तोर के उसना हमरे गाँव बतायो। हे मनई, हमरे खाली बस सलोनिया भरवा। तो अगर हमहू कजरा लगवाई ली, तो हमरे हो जाई बेटवा। ओ लियो मने पक्का हो जाई। हमें खुदे कहे ही, हम खुदे जाब लगवावे। अब अगर चाहती हुआ, तो भाई हमार गारंटी है, बताई वो पता और लई चलब। अरे मनई तोहरे मुँह में घिउ शक्कर। ला हमें ये घंटिया दियवा दई दियो। ला हम तो पैसवा दई दी। और जब मनई चले कोई बतायो। ऊ कजरा चाहे जौने बेवधे मिल जाए लगाओ बस। वह तो मनई। हलो हाथे में हई घंटी पकड़ो, अतना दिया। और दिया काम हो तो बताओ मलकिन। अरे नाही, इतना बहुत है। पान पान ठौरा दुई दिन जलाई देबा बहुत बा। और जबकि तू पान ठुका के का बीसन ठु दिया हो। अरे मलकिन लिहे जाओ, हमहू गरीब मनई है, मरो बच्चे जिए। कितना ले आई? अब जौन आपका इच्छा हो तौन दे दियो, काव कही। चलो अच्छा, जब कह दिया हो गरीब मनई है, पाँच पाँच बिटिया ही तोहरे, तो तुहे 10-20 ज्यादा दे दिया। बाकी तो है मनई कजरा हमरे अखियां लागे के चाही, चाहे जौनिया विधा, चाहे तू ही लाग लगायो तो का। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, जावल जब पैसवा ले आवा जाए। जाई बाबू लाग मनई एक दई दी, बहुत बढ़िया खुशखबरी सुनाइस, खाली सलनिया भरी है, पुतो दई दे दई। ई तो बाऊ, ई जौन हम धंधवा करी थे, यह धंधवा से नीक तो वह कजरे लगावे वाला धंधवा है। ई कुल जतना मेहररुए मिली, इन्हन के अगर जो हम ही पोत पात दी, तो एक एक मेहरारू तेरे 5-5 हजार पाई जा। अब तो कौनो वैसन गुण लगाई कि ओकर कजरौटा मिल जाए हमें, पहुंची ओकरे घरे तब गुण लगाई। आई गया, हे, बिकात है खूब नहीं? अरे बिकाए तो बिकाता है, लेकिन तो एक ठो रोजगारी सार हमसे पहले चला के बेच दिहिस। आ जाए दो तो का करबो, लेकिन यसो तो ढेरे बिकात है। हाँ, ई तो हइये है। सुनो ई, तो जौन वही दिना कजरा लगा वाला बतिया कहे हो है, कहिया लाई चलबो? अब काउ कहिया, अब आजे चलो, आजे होए दिना। हलो, यह सीजन क एतना दिया बढ़ी गा है, एका टाँड़े पर बढ़िया से इसे झउआ सहित धइ के ठू कपड़ा बढ़ाई दियो, अब आगे के साल ही काम आई जाए बेचे। अब इहे एतना दियवे भर बचले है, बकिया तो कुल बेचिन डारेव। हाँ, कुल बेच डारेन, खाली खाल अब ये दिया हो झारी झारा, अउ कोसा परई अंटी घंटी कुल बिकाई गई। अच्छा तो जाओ हाथ वाथ धो, खाई लो कर, तब चला जाए। और बिटिया कहाँ गई कुल? कुल कचवाए रही एक वर्ष से, कौनो कहे 5 रुपया दे दियो, कौनो कहे हई खाब, हऊ खाब, हम कहे भाग जा कुल मिली स्कूले जाओ ही खिचड़ी खा। खदेर दिहे हई। नीक किहू। अच्छा लाओ तू खरमा चलो परोसो, हाथ धो के आइत। ठीक, ठीक। खाई ली तब झट से निकरा जा। हाँ, हाँ। कहे न अकेल का हो जाई, अपना लाओ अपने मलकिनी का लिहे जाई। ठीक तो किहो। आओ अच्छा झट से लगाई दी, अब अगला गहकी आवत है, अब धीरे धीरे भीड़ बढ़ जाई। जाओ मलकिन लगवाई लो। आओ देखो अपने मेहरारू का आँख। रुक जाओ, कजरौटवा पहिले खटियो पे धई दी। जाओ, अब आज के नौवें महीना खिलायो, तहार लाख लाख शुक्र है। हे, ई तो कजरौटवा हमरे अगवे धई गए, काहे ना झटक ली। देखल जा मारे खुशी के 5000 में से एको नया कम नाई दिहन है। अरे चलो, कौनो बात नाई है, तहार मनोकामना पूरा होइ जा बस। जाओ अब दोनों परानी, आओ हो चलो, अब इनके यहाँ भीड़ बढ़ जाई, चलो निकर चला जाए। हाँ, हाँ, चलो, अब यहाँ रुके कौनो गुण नाई है, भाग ली हाली। अरे बाप रे बाप, ई हमार कजरौटवा का होई गा हो? अरे रे रे दादा रे दादा, लइके कहूँ चला तो ना गे मनैया। अरे बाप रे बाप, ई तो सार हमरे लोग का कान काट लिहिस। अरे दौड़ जो, दौड़ जो, दहिजरा पूतो पीछा करो तो। न जानी कौने गाँव हमार कजरौटा लइके भाग गए। अच्छा तू घबराओ ना, अगर मिली है ना तो ई कजरौटवे ले लो ना हमका। दौड़ जो, दौड़ जो, दादा, देखो कहाँ गए। चल, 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 चलो, हेरा जा। आहा, कजरा रे, कजरा रे, मोरे कारे कारे नैना। शीशवा मा देखी था अखिया, और जो कहूँ कजरा लगाए ले तो चार चाँद लाग जाई। कजरौटवा परमानेंट होई गए। हम तो सोची था काजर लगाई अपने आँखी में बाद में, पहिले कजरौटा उठाई और हन्हन मेहररुअन लगा जाई और वन्हन के लगा के ली लूटी। सरऊ एक मनई के तेरे 5000 लेत रहे, अब इनके घर तक तो एक गहकी नहीं पहुँचे दी, अब कुल गहकी अइहैं हमरे लगे। जाइए मौसा पर वह काजर लगा के कमाई ली। कजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसा डाला। देखो भाई, हमरे कहे सुने के अनुसार तो हमरे गाँव तक तोहरे लोग आई गयू। अब काजर मैं आँख में लगाऊंगा तो इसका प्रचार भी करना अपने गाँव। अरे दादा, हम कही तो हमरे लोग का उद्धरवा होइ जाई तो काहे नहीं प्रचार करब, और सबका भला हुए। लाओ हाली से लगाओ, लगाओ हो लगाओ, देर ना करो। तो पकड़ो तू कजरौटवा, हथवा में बोर के दोनों जनी के अखिया में लगाई दी। बहुत खुशी हम्मे भई देख के कि तीनों देवरान जेठान इकट्ठा होइ गयो, हम तो जानी खाली वह दुइये जनी आई हैं। अरे काहे खाली दुइये जनी अउती, जब सबसे भेंटानी रहे, हम ही तनिक ठमक गए रहन रही, हम कुछ काम रहा, अब अपने देवरनियन से कहन तोहरे लोग चला बला पक्का पहुँचते हैं। अब ऐसे दिया लिहे ठाढ़ रहा जाए और मने मन सोचा जा कि मनोकामना पूरा हुए। हे, मनोकामना पूरा हो, तनिक हरिया ताको तो। यह देखो, यह देखो चट्टिनी, हमार कजरौटवा धरे बैठी बा एकर मेहररुआ। का हो, कैसन कजरौटा? अब मार मार के करिखा कर डारब। हमार कजरौटा लइके भागा हो, अब आई के हियाँ धंधा चमकाई लिहो। अरे तनी नोटिया देखो। हाँ, यो तीनों मेहररुअन का अखिया देखो। अरे तो जौन पा है, ओमे से आधा तू ले लो ना, हमें कौन बवाल है? पहले तो हमार कजरौटा दियो। ले जाओ। हले हो पकड़ो तो कजरौटवा। लाओ। कितना लूटे हो इनके लोग का, जितना तू हम्मे लूटे रहे हो। का जानत रहो तू ही सयाना हो? अब कजरौटा हाथ में है, भाग जाओ, चवन्नी नहीं पैबू। या ललकी दखिनहिया, हमरे लोग लूटि गवा गए रे। हाँ हमारे जीजी, इन्हरे ठगुआ रहे। या जीजी पटक के लाई लिया जा, चलो। अब इन्हीं से पटक के लियो तोहरे लोग। और हे ससुर कहू, जो तो अब हमार धंधा चौपट करे के आगे सोचो तो हमसे बुरा केउ नाहीं होई, डराए दे तुम्हें जेली में। चलो हो चलो। हाँ भाग गया, अपन कजरौटा मिल गया। ले जाओ अपन पैसा। और जवन ठगे तवन? अरे मने अखियम कजरे तो लगाए, का ठगेन, पैसवा दई दिहन। हाँ, ऐसन कहती जान पर से जैसे हमार मर्दा इनके लोग के इज्जतिये लूट लिहिस।